हाल चाल बताई अम्मा, घरी भर परिवार मा लाई के बप्पा ई हमार बियाह कई गए हे। का भवा हमार लाडो, कौनो के तुम्हें कामढ़वा है का? बताओ तो हम बताई तोरे बाप का। नाही, इतना हिम्मत केहू क है कि केहू हमें कुछ बोल दी, तेका हम कच्चे न चबाई जाई। एकर तू टेंशन ना लियो अम्मा, एका भरे क हम हयन। तब का भवा बिटिया, तब काहे तहार मुड़वा अपसेट है बच्चा? अरे अम्मा, जनते हिउ कि हमें कुछ काम वाम करे के मन नाई कहत है, काम वाम तो करे नाई हयन। अब यही घरी भर परिवार है तो कुछ ना कुछ तो हमें करे ही के परत है। और काम वाम करे के अम्मा हमार मन वन नाई कहत है। बोलाए लेतिउ अम्मा तो कुछ दिन अउतेन, अपने भौजाई लोग से सेवा चाकरी करौतेन तो कुछ मोटाए वोटाए जातेन। जाओ पगलो नहीं के, तू तो काहे यहाँ आइबू सेवा चाकरी करावे? वहीं तू आराम करो, वहीं तहार सेवा चाकरी हो।